बहिनी मायो, साल भरे का हम महुआ का भूसा मा काव रख दिहन, यमन देश भरे कीड़ा मकोड़ा, बड़ा बड़ा बाघ बड़इन हल के बैठ गए। अब एका पहिले हम बढ़िया से धोई माजी, पछोरी बनाई, तब छठी पूजा मा चढ़ाई। एका हम कौनी मेर बीनी, कुछ समझ में ना आवत बा। यमन मार घुने घुन भरा है, कौनो 10 गोड़ वाला, त कौनो 50 गोड़ वाला, त कौनो बगैर गोड़े वाला। बच्चा रघु, तू हमसे लंठई करबा? हमरे महुआ के पेड़ में पाती तुरबा, और हम मना करब तो हमहिन का मरबा, हमहिन से झगड़ा लड़ाई करबा? नमस्कार भैया बहनियों, वीडियो का ट्रेलर देखिन, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आप सबका और मजा आए भैया बहनियों। तो वीडियो का बिल्कुल स्किप ना करा भैया बहनियों, वीडियो पूरा देख लिया और मजा ले लिया। अब वीडियो देखे से पहले हमारे एक बात और कान खोल के सुन लिया, ये वीडियो का पार्ट 1 देखे के बाद तो आई बटन पे क्लिक करके जाए के वहू का देख लिया। तो चला फिर भैया बहनियों, आज के वीडियो देखा। बहिनी मायो, साल भरे का हम महुआ का भूसा मा काव रख दिहन, यमन देश भरे कीड़ा मकोड़ा, बड़ा बड़ा बाघ बड़इन हल के बैठ गए। अब एका पहिले हम बढ़िया से धोई माजी, पछोरी बनाई, तब छठी पूजा मा चढ़ाई। एका हम कौनी मेर बीनी, कुछ समझ में ना आवत बा। यमन मार घुने घुन भरा है, कौनो 10 गोड़ वाला, त कौनो 50 गोड़ वाला, त कौनो बगैर गोड़े वाला। माई। का भा रे, क्या हाफत है ताए? अरे माई, हाफे वाला काम है का बा, त हाफी ना त और काव करी? हाँ। अरे का होई गा बा रे? हाँ माई, हम तोरे छठ पूजा ताईं महुआ के पाता तोरे जात रहेन। यतने में रघुआ मिल गा हमें, मघुआ के भैवा रघुआ, हमरे दोनों जने महुआ के पाता तोरे जाए लागेन। फिर एक ही रास्ता में महुआ के पेड़ मिल गवा, हमरे दोनों जने वही महुआ के पेड़े में महुआ के पाता तोरे लागेन। हमें पता ना रही कि वो पेड़ बनवरिया का है। यतने सार बनवरिया आई गवा, हमें खूब घिर्राए घिर्राए मारिस, यतना मारिस कि हमार गड़िया उड़िया फाट गए। हम हागी मारेन, पादी पादी मारेन। अब उ रघुआ के घिर्राए घिर्राए मारत बा, खूब ओका चिल्लू आवत बा। पगौती काटा, ई बनवरिया कहाँ बा? कहाँ ई रघुआ के घिर्राए घिर्राए मारत बा और चिल्लू आवत बा? माई, मनिकापुर जंगलवा मा बनवरिया रघुआ के घिर्राए घिर्राए मारत बाय, ओके गड़िया उड़िया फाड़ डारे बाय, ओका इतना पेले बाय कि ओके गड़िया उड़िया झुरिया डारे बाय। दुनिया निकारो पगौती काटा बनवरिया के, ओका मैं श्राप दे दियो, उ हगे मूते बिना मर जाए। हम लेके चलत मनिकापुर जंगलवा मा, अब्बे देख मैं कैसे कहर मचावत हूँ। जैसे बनवरिया रघुआ घिर्रा घिर्रा मारत बा, वैसे हम ओका घिर्रा घिर्रा मारे थी। ठीक है माई, चला, जल्दी चला, जितना जल्दी हो सके उतना जल्दी चला, नहीं तो बनवरिया रघुआ का इतना घिर्राए कि ओके गड़िया उड़िया फाड़ डारे और ओकरे गड़िया उड़िया में भूसा भर दे। बनवरिया पगौती काटा का रघुआ गाड़ी भूसा भरे, हम बनवरिया गाड़ी भूसा भर दिया। तू हमें मनिकापुर जंगलों में ले चला बस। ठीक है माई, चला, अगर तू बनवरिया गाड़ी भूसा भरबू तो हम बनवरिया के अड़ुए काट लियो। बच्चा रघु, तू हमसे लंठई करबा? हमरे महुआ के पेड़ में पाती तुरबा, और हम मना करब तो हमहिन का मरबा, हमहिन से झगड़ा लड़ाई करबा? अरे नहीं बनवारी काका, हम तुमसे झगड़ा लड़ाई करे के बारे में कबो सोचबे ना की। काहे हम जानी थी ना कि तू बहुत पेलन दीन आदमी है, जेका पेलत हम मारत होकर फाट जात है। हमें छोड़ दिया बनवारी काका, हमें छोड़ दिया, हम जिंदगी में तोरे आगे न बढ़ब, हमें छोड़ दिया बनवारी काका। नाही बच्चा रघु, तू चाहे जितना गिड़गिड़ा, चाहे जितना रोवा, चाहे जितना बिलखा, लेकिन हम तुम्हें छोड़ब ना आज। आज हम तुम्हें कायदे से पेलब। अरे बनवारी काका, और कितना पेलबा हमें? हमार बिल्कुल फाट गए बा। अब हमरे सहे क्षमता नाई ना, हमरे ऊपर रहम करा बनवारी काका, हमें छोड़ दिया। बच्चा रघु, चाहे तोहार फाट जाए, चाहे तोहार धुर्री धुर्री उड़ जाए, लेकिन आज तोहे हम कायदे से पेलब। आज तोहे हम यह मेल पेलब कि तू दोबारा पेलवावे लायक न रहबा। हाँ या पपाई रे। हाँ, हाँ, अमहिं तो तू बढ़िया चिल्लाना, अमहिं तो हमें मजा आई, अमहिं तो लाग कि हम तुहें पेलत हई। साले, काल काल के लवंडी, काल काल के छिधोरी, हमरे नागे गांड खोल के खेलत रही, आज ये हमहिन से गुंडई करती हैं, हमहिन से लड़ाई करती हैं। और हमसे लड़ाई करबा? हाँ बनवारी, हम तुमसे लड़ाई करब। अरे बेटा धीरज, अमहिक हम तुम्हें पेल के भगायन है और तोहार पेट नाय भरा, तू दोबारा हमसे लड़ाई करे आ गया। अरे बनवारी, तोहार दुनिया निकारो, अब की धीरज तुमसे अकेले लड़ाई करे ना आया है, उनके माई उनके साथे आया है। अरे भौजी तू? हाँ पगौती कटऊ, हम। अरे भौजी तू हमसे कौन लड़ाई करबू? हम तो तोहार देवर हई, हम तो होली में तोरे रंग लगाई थी। अरे पगौती कटऊ, तुहें हम लोढ़ा लेके खूनी, तू हमरे होली में रंग लगावत है ना, हमें लाल लाल करत है ना, आज हम तुहें बिना रंग लगाए तुहें लाल लाल कर दिया। हरिया माई रे। पगौती कटऊ, यक्के एड़ा पाया माई के याद करे लागा, एक एड़ा और देता हूँ, अब ये मेहरारू की याद करे लगी है। हरिया मेहरारू हो। पगौती काटे बनवरिया का टंगरी खींच के अपने कांधे धइले तो धीरजवा, अब मनकापुर से जंगल जंगल घिर्रौते ले चल अपने फैजाबाद तक। एके पगौती काटे के चमड़ी नकुल जाए, एके दहिया एकदम रोदा रोदा हो जाए। अरे भाई धीरज, इतना अत्याचार न करा। अगर मनकापुर से फैजाबाद तक हमें जंगले जंगल घिर्रौते ले चलबा, त हमरे गड़िया और एक चमड़िया नकुल जाए, हमार खोपड़िया फाट जाए। हरिया माई रे, बहुत तेज रगड़ लागत बा। अरे बनवारी, आबे त हमरे सबका मजा आए। हरिया भाई धीरज, तुहें हमें घिर्रावे मा कौनो मजा ना आए, लेकिन अगर तू ऐसे हमें घिर्रौबा त हमार गड़िया उड़िया छिलाई जाए, हमार जिंदगनिया सजा हो जाए। बनवारी, जब तोहार गड़िया छिलाए, तबे त हमरे सबका मजा आए। हरिया माल मेहरारू हो, जो क्यों हुआ, हमें बचा लिया।